जब देखा ड्यूटी ड्यूटी, कबो लड़कन बच्चन के समय देबे किया कि ड्यूटी ड्यूटी करत रहत। लेखपाल जब से बन गए तब से तुका समय नहीं मिलता है। अरे तो क्या करें भाई, जो है अब इतना पढ़ाई लिखाई, 24-24 घंटा पढ़ाई करके तो हम लेखपाल बने, और जब से लेखपाल बन गए जिंदगी हमार और हराम हो गया, खाना पीना हराम हो गया। कौनो फोन आई, हेलो भैया, हियाँ हमका मार डावता है, हियाँ हमार जमीन काट लेता है, भाई भाई के बंटवारा, मेहरारू मनसेधू के बंटवारा। अरे बंटवारे करत करत हम थक जाते हैं ससुर जौन है। सालेन कहें रोज हमार मेड़ काट डावत रहे, आज हम पाए पांच भाई यहाँ सोचत कि हमका मार दीहैं। आज हमें अब तो हम ससुरारी में अपने करे रहे दमदार शादी, पियला मर जइहैं। आवे यार, ये पार तो वही पान ना पानी, तो हम अपने बाप पैदा नहीं आवे यार। अरे हे, रामखेलौन बेटवा भाई, तू हम पेले लागब साले, कहे हमार पूरी मेड़ काट देता। जेदा नाही बे, तू तो हमार बांध दे कि नाही बे मेड़। देख कितने काटी है मेड़, देख, पहले देख मेड़ बे। तू सारे ससुर चुअर कलुगा के बेटवा, पूरा मेड़ तो हमार काट के गाड़ी भरे देता अपने। का करबे का हमार छोड़ करे देता खेतवा, सारे हमार खेतवा अपन का करबे, पूरी बे खेत काट के। कहाँ बे तोर काटी ना, अपन काटी ना, तो हमार हरदम नहीं करते का बे? तू सारे बहन पांच भाई है, तू कहीं ना बहन लपेट के पियली। अरे तब और रंगबाज ससुरारी में करे शादी, ही पेला भी लाठी तो जावा सही। तू सारे रंगबाज ससुरारी में शादी करे, हम का, हमार ससुरार रंगबाज नहीं का बे, रंगदार है। हाँ, रंगदार। मार जाबे सारे भाई तो। अरे यार, तू हमार आज को पेला तेरी बेइज्जती कर। तू का मार। आज सारे इतना मारा, हमार खेत के तो आज। हाँ, बाबा। अरे यार भाई, हमार साले पूरा मेड़ काट डाला था, देखा पहले पूरी मेड़ काट डाला। पहले इधर आ। देख, पूरी मेड़ काटे हैं नहीं हमार। ये हमार का एक पांच भाई आए, साला रंगबाजी से पेलता है। अरे, हो गया पांच भाई है, तू कटराम ना बे। ए, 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 ना बोल बे, मारा भी भारी तार खपड़ी पड़ी। हाँ, बता भाई। अबे भैया चुप रहा यार, रुक जा। ए, हे बे, तो क्या है बे? अरे भैया, गाँव वाले हैं ना। गाँव वाले हैं तो का करत बे हियाँ? अरे भैया, हट बे। हमरे बीच में तू कैसे आए बे? ओए साले, तू का के भेजिस बे हमरे खेत में, हमरे दोनों मैटर में? अरे भैया, हम हमार मेड़ काटत ते कैसे आए हियाँ? हट। मारे का, मारे का लाठी। अरे भैया, मारे, चला जो साले चुप्पे हियाँ से। फैसला हमार करोगे? इस के आदमी है, तू गाँव के है, हमहू गाँव के है, मिलजुल के रहा के, लेकिन तोहार दोनों जने फैसला हम कराई देबे। कैसे करोगे बताओ? बताओ भैया। लेखपाल बुलाई के। लेखपाल के नंबर है? नंबर है ना, फोन लगाओ ना लेखपाल लगे। अगर फोन ना उठा, देखा था चप्पल। ये बतवा ले रहा। लगा फोन जल्दी से यार, नहीं फिर भाई सामान ले। लगा, लगा, नहीं तो पेला जाता है आज। आज तो पेला। गाना बड़ा अच्छा लगा यार तेरे सर जी। कौन है रे? हेलो। हाँ सर। कौन है? नाम अपना बताइए। नाम अपना बताइए। मारा जावे जूता से। मैं सालू यादव बोल रहा हूँ। कहाँ से बोल रहे हैं भैया? मैं रामपुर गड़ौली से। क्या समस्या है आपको? समस्या के बाद लड़ रहे हैं वो लोग? अरे मेड़ खातिर एक ठे और मेड़ काटत रहन, वही खातिर झगड़ा करत रहे, बांस वो सब लेके आए। अरे सर जी, हमार जमीन दूसर कौनो हड़पे लेता है, जल्दी से आवाएं। अरे भैया, तो जो है, कौन हड़प ले रहा है आपकी जमीन, बताइए। अरे ये साला छछुंदरा के बेटवा, कलुआ के। नहीं सर, ये हमारी जमीन काट लेते हैं, बता रहे हैं हमको कनीन। देखिए, पहले आप लोग आपस में लड़ाई मत कीजिए, पहले साफ साफ बताइए, हमसे बात कीजिए तो साफ साफ बात कीजिए, एक एक लोग बात। सर, मेरा समस्या आप साफ सॉल्व करिए, तुरंत आपको जितना पैसा लगेगा पैसा दे देंगे सर, आइए जल्दी से आप। हम बात करी थे ना। अच्छा, ठीक है। तो सीधा बात कर। तू तो बात सब ठीक करा था, हमारा भी खाल भाग भाग पड़ी गई। आइए सर, आप जल्दी से। मत कीजिए। अच्छा, ये बताइए सालू जी। हाँ। अच्छा, ठीक है, वो दोनों पार्टी जो है ना, अगर बहुत ज्यादा दिक्कत कर रही है, अगर रंगबाजी वाली पार्टी हो ना, तो एक काम करो तुम। हाँ, तो आवा, रंगबाज तो है नहीं हम। सबकी समस्या दूर हो जाएगी। बोलिए, 10-10 हजार रुपया इकट्ठा करके रखें। ए, हाँ, 10-10 हजार। ठीक है सर जी, दे दे बाबा। लेकिन सर जी, घूस कब देबे फिर? सुना, 10-10 हजार रुपया, 20 हजार रुपया इकट्ठा करवा ले, 5 हजार रुपया तोहार है, ठीक है ना? 5000 में का होई? अरे चलिए, 1-2 हजार रुपया और दे दे। चला ठीक है सर जी, पहले आप आवा तो फिर आपसे बात होई, पहले खेत के काम होई। एक काम करो, उन दोनों, सालू जी। हाँ। उन दोनों को लेकर मेरे ऑफिस में आ जाओ। ए, ठीक है सर, मैं आ रहा हूँ, ठीक है। हम नौकर नहीं है, हम इनके सबके मामला निपटाने आए हैं और तुम खुद ही आओ। तो रंगबाजी से पेश आ रहे हैं तो सीधा जो है कोर्ट जाइए, मेरे पास मत आइए, कोर्ट जाइए। मैं सर आपके ऑफिस में आ रहा हूँ सर, ये साला बंटा तुम्हारा चेला है, चोपड़ है सर। जब देखा ड्यूटी ड्यूटी, कबो लड़कन बच्चन के समय देबे किया कि ड्यूटी ड्यूटी करत रहत। लेखपाल जब से बन गए तब से तुका समय नहीं मिलता है। अरे तो क्या करें भाई, जो है अब इतना पढ़ाई लिखाई, 24-24 घंटा पढ़ाई करके तो हम लेखपाल बने, और जब से लेखपाल बन गए जिंदगी हमार और हराम हो गया, खाना पीना हराम हो गया। कौनो फोन आई, हेलो भैया, हियाँ हमका मार डावता है, हियाँ हमार जमीन काट लेता है, भाई भाई के बंटवारा, मेहरारू मनसेधू के बंटवारा। अरे बंटवारे करत करत हम थक जात ही ससुर जौन है। लेखपाल का होइ गए, भगवान नौकरी न देता तबे ठीक रहा जौन है। यही कहा कि ना अपने लड़का बच्चन का ध्यान दे पावत ही, और न जौन है जनता खुश ही है। आपस में लड़ लड़, अबहीं नहीं फोन आए रहा ना, अबहीं नहीं जाए का मैटर सॉल्व करे का, लड़ा जाता है, मेड़ काट डाए हैं। खाए पिए तो ध्याने नहीं देते, जौन हमें झुरान चला जाता है। अरे खा पियब हराम है जौन है, का करी, ड्यूटी न करी तो सरकार ऐसी चोर है, ऐसी कमीनी सरकार है कि हमका ड्यूटी से निकाल दे जौन है। अब का करी बतावा, लड़कन बच्चन का देखी कि ड्यूटी देखी? अब लड़कन बच्चन का देखी तो ड्यूटी से हाथ धोए लेई, तो भगवान हम कहाँ जाई बतावा? चला का करी, कौनी तरह जौन है कर दे, 1-2 साल करब नहीं, रिजाइन कर दे, का करी जौन है, अघाई गए होई ड्यूटी से हम। बाप रे! चला। कहाँ जाबू चिरई नजरिया लड़ाई के। का दिन रहन यार, जब नौकरी नहीं लगत रही, कितना मजे जिंदगी जियत रहा का है यार, का बताई जौन है। जब से तहार नौकरी लागे तू व्यस्त रहत है, प्यार और तहार सबका भुला। अरे प्यार का बताई यार, अंधेरा। और साहब? का हाल है हो? और सब बढ़िया है। इधर आवा, इधर आवा। का भा जौन है, वो जो कस्टमर जो फोनवा करे रहा जौन है। हाँ साहब। तो का भा, उनसे बोले 10-10 हजार रुपया लाए हैं। वो दोनों आए हैं, गेट के बाहर खड़ा करे। बहुत सही काम करे, बहुत सही काम करे जौन है तू। माल ओल बढ़िया लाए हैं। लाए हैं ना? हाँ। ई ना बतावा करा जौन है कि हम उनके जौन है असिस्टेंट है या उनके हम दलाल हैं। अगर तू इतना बताबे तोहरो खर्चा खत्म हो जी, हमरो खत्म हो जी जौन है। लेकिन एक बात बताई। हाँ। हमका खर्चा पानी मिली कि ना मिली? तुका पूरा मिली, जा बुलाए के ले, जा। हमार गदेल बच्चे का। जा, जा, जा बुलाए के लाओ, जा, जा। कौनो बात नहीं, नहीं, ई जौन है नौकरी में थोड़ा समस्या होत है, लड़कन बच्चन का ध्यान नहीं दे पाए, लेकिन जौन है कमाई बहुत ज्यादा होत, यही बरे ई नौकरी का हम चुने हैं जौन है। अबकी तुका हार बनवाउब, सोने का हार बनवाउब, अबहिन 50,000 रुपया ऐंठब, अबहिन 50,000 रुपया ऐंठब। तो देखा जा, हम तो यही तरह केस बनावते रहित के यही तरह है। रातों दिनों में जौन है छापब लाखों रुपया, और अगले महीना तुका जौन है बम्बई में चल के जौन है तोहरे नाम दुई प्लाट खरीदब। ठीक है। और तो ठीक है ना? ठीक है। तू खुश रहा? खुशी है, खुशी। खुश है ना? जा जौन है हमारा असिस्टेंटवा। अरे प्रदीप, कहाँ हो? ये असिस्टेंटवा का करत रहत हमारे यार, जौन है तो गइबा रहत का? अच्छा। आवत है। जा जौन है, लड़का बच्चा के जा तू खाना पीना खिलावा जौन है। ठीक है। कहाँ रहा जौन है? अरे बस तनी के वो उधरे काम धंधा रहा, वही ले पकड़ा का जौन है। यहाँ केस आएगा जौन है, जब देखा तोहार काम धंधे रहा। सब निपटा जा। यहाँ आओ पहले। जब देखा जौन है फोनवा में कैसे बतलात रहा था यार, शादी ब्याह करे, बताए थे जौन है कि उनसे शादी ब्याह करे जौन है। जब देखा फोन में बतलात रहा, चूतिया है का फोन में बतलात रहा? डील कैसे करी? डील न करब तो फिर ग्राहक नहीं है, कहाँ से काम चली? चला, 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 जल्दी करा, दुई ग्राहक आएगा है। हाँ, बुलाओ, बुलाओ, बैठा इधर आवा। बैठा, बैठ के बात होई ना। आजकल यही तरह अगर केस आई ना, तो जिंदगी जौन है, जौन साल भर में कमाए का, एक महीना में कमा लेवा जी, समझा? हाँ, यही तो सही यार। ऐठे रहा दबाए के, अभी हमहू को थार वार खरीदे का है यार, ऐसे साइकिल से चलबा का जिंदगी भर? नहीं, इधर आवा, सुना, एक काम करा, दुनिया का मनई जितना है ना, अनपढ़े गवार तो वहाँ रोज तो लड़ाई करत, रोज मेड़ काटा थी। हाँ। हम तो मनाई थी, रोज मेड़ काटा, रोज मेड़ काटा, रोज हमरे लगे का टेंशन ही है। सुना, तू जा जल्दी फाइल लेके आवा, रामपुर गड़ौली ग्राम सभा, उत्तर का पुरवा, फाइल लेके आवा, भन से जौन है, अब वो नक्शा लेता है, जंजीर लेता है, ठीक है ना? ठीक है, दबाए के ऐंठा, बस इतना हम जानित है कि तो हालात कौनो बात नहीं। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। जल्दी आओ, जल्दी आओ। आवा जौन है, हम बनावते रहे, यही तरह कस्टमर आवे तो हमरो भला होए। आवा जौन है, ओकर सबने कहा जौन है, निकिया ना ली जौन है ना, तो हमहू अपने बाप का पैदा नहीं। ये बरे हम 25,000 रुपया जौन है महीना दे के जौन है पढ़ाई उगड़त रही इलाहाबाद में जौन है। भैया, भैया, राम, राम, राम। अच्छा, एक मिनट, एक मिनट, इधर बैठा, बैठा, एक मिनट बैठा। आ गया लेके यहीं से वहीं का? हाँ साहब। तब कौनो दिक्कत नहीं ना। हाँ साहब। कुर्सी पे ना बैठा, इतना बड़ा काम नहीं कैले यार, अरे साहब। लड़ाई करे वाले बने। चलो इधर आओ तू तो। बैठा इधर। चलो तू आ, का नाम है तुम्हार? हमार नाम का करबे जान के? अरे यार, बिना नमवा लिखे जौन है, हम तोहार काम करब? पगले है का यार तू? कहा तो वही का करबे जान के? बाप रे! का बे? अरे। कैसे कैसे ग्राहक लेके आवत, पगलाने हैं का बे? अरे पागल वागल हस का यार, कैसे लेखपाल है यार, कैसे का? अरे भैया, आप अपना नाम बताएं, आपका नाम क्या है बताइए? का करबे जान के? बे, बे, सही। अरे यार, हमार नमूने है, का करबे जान के? नाम बताइए, बाप का नाम। तुसे का मतलब? अरे यार, कस हो? यही तरह मनई ले हमका पकड़वावे ला यहाँ तू। साहब का सही सही नाम बताओ, नहीं बहुत मारा फिर। बतावा तो यही सब का तुसे का मतलब यार? बाप का नाम कह रहा हूँ, बाप का नाम बताओ। पागल वागल का कह दई, बताई बाप का नाम है, तुसे का मतलब? अच्छा, बाप का नाम है तुम्हारे? क्या यार, कितने पढ़े हो तुम? बेवकूफ हो क्या? अबे साले। चिड़ियाघर के खानदान के है का? चिड़ियाघर जाना था ना, चिड़ियाघर में रहा था सब। हम किसान के लड़का है यार, इतना तू पढ़े लिखे यार। अच्छा, तुम चलो बताओ, तुम्हारा क्या नाम है हो? हमारा नाम है राम। राम? हाँ। बाप का नाम? दशरथ। का हो, तू जौन है रामायण खानदान से है, रामायण तुम जौन बनावत रहे का? हम कहाँ बनाओ, हम फिल्म बनाई। तो बकलोल है जौन है, दशरथ बताओ, बताओ, सही सही नाम बताओ। यही नाम है यार। अच्छा ठीक है, क्या समस्या है तुम दोनों की? सर, ये हमार जमीन काटे लेत रहे पूरी। नहीं सर, सुना, इनके पांच भाई यहाँ है, समझा। हाँ। और हम अकेला है। हाँ। तो ये साले हमार हरदम मेड़े काट लेत अरे ही। तो कोनो दिक्कत नहीं ना, चलो तुरंत भाई नाप के सब सही कर दिए, ठीक है ना? हाँ, चला नाप ना। ए, इधर आओ। ये बताओ। हाँ। पैसवा लेके आए हैं कि नहीं? पैसवा लाए हैं कि नहीं? पैसवा? रुका, देखी तो। वो सारे जो ना पैसा लेके आए हो तबे चलब, नहीं तो पैसा, बिना पैसा काम नहीं करी तुम। क्या काम नहीं करे, पहले पैसे मांगे लगे। अरे तो तुम हमार दलाल है कि उनके दलाल है सारे चोर? हम दलाली करे नहीं आए हैं, हम पैसा ले आए, लेकिन इनके दुनो कमो तो हो जाए, नहीं तो मैं जूता उतार के हमका मर गया हूँ, तो मारते लाओ तो। हम लिखे हैं। बस ले रहा, ले रहा, ले रहा, ले रहा। चल। सुना, सुना। हाँ। तुम्हारो खर्चा चली, हमारो खर्चा चली, जितना हो निपट लेबा करा जाऊ ना। हमरे लगे डायरेक्ट घूस ना दबाए, नहीं तो हम पकड़ जी जाऊ ना, कोनो फोटो वोटो खींच ली जाऊ ना, तो फंस जाबे। 2% हमार, हाँ, ठीक है। 2% तोहार। ठीक। अरे हमार जो ना 98% बहुत, तू कब यही पर तू पकड़ले, यही पर तू आ तक, चल, चल, चल। कोई बतियाना का सर जी आपस नहीं, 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 हम सब ई सोचत ही ना कि तुहार सबके समस्या कैसे जौन है हल करी जल्दी, कि तुहार दुनो में कबो लड़ाई ना हो, यही बतियात रहे। साहब, तार फिसिया कितनी है, कितना लेबे न पहिया? अरे जौन है 1 लाख रुपया लागी। अरे का सारे लुटेरा उटेरो चल यार कोनो भैया लूट खाई, चला हमार तार थाने फैसला होई, चूतिया साले ने इतना नहीं तू सही कहा था। साला घुसखोरवा ही है ना। अरे, ए, सुनो, सुनो, इधर आओ। हाँ। तुमको जहाँ भी फैसला कराना है, वहाँ जाओ, यहाँ हमारे दरवाजे लड़े, हाँ, हमारे अब ना ऊपर हम चलो, निकलो, बेवकूफ कहीं के। साले दोनों साले घुस फिर कुछ जो है। कैसे, कैसे मनई के लेके चला आवे, जौन है यार, जौन है, देखा था कैसे दलाल मनई है। ए, बताओ तो। सीधा बोल दे, 1 लाख ले। अरे तो कहता जा थाने में जा भाई, थानेदार जौन है उचार ले इनका, थानेदार 2 लाख मांगी, मस्त सारे में, और थानेदार ना तो मार चमड़ियों गाल ले जाऊँ ना, जा दिया। नहीं, कह देता 5000 रुपया लेबे, अब तू सीधे कह दे 1 लाख लेबे, 1 लाख में के सहमत है? चला जौन है, हमहू खूब जौन है पढ़ाई करे, हमहू लेखपाल बने तो 6 लाख रुपया घूस लेकर लेखपाल बनाए थे जौन है, यहाँ इनसे ना नकोला तो का जौन है गौना तुसे नकोला, नहीं जा, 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 इनका, इसके बहुत आवत हमरे खिया यार, जा। ऐसे